बन रहा है और देखत है भैया, अरे जौन है ऐसन घर मकान बनवावत है, इतना वीडियो डाले में असमर्थ है हम सभी। न देखा कुणाल मेहनत करता है, कन्नी बसली सब चलावत है। तो चार ठी जने के लिए आए अपने यूट्यूबर लोग के, तो उन्हें सबसे काम धाम करवावत है भैया। यार, एक लेबर के बयाना बट्टा दीन है, उ लेबर चला गा है, 500 रुपये बयाना दीन है, अबे काम एक्को भा नाय बाटे। फरुआ खुदे चलावत है, यूट्यूबर होई के, का करी? कहते कैमरामैन भी हमारे यहाँ मौजूदा हालत पर टाइम में आए हुए हैं। ये देखा था कुणाल अहाँ खड़ा अहाँ देखा था भैया, और बैठा अहाँ कन्नी ले जुटा अहाँ मिस्त्रियाना करता है फर्स्ट क्लास। आए कहा था चला वीडियो शूट करे, बतावा ऐसे हाल में कैसे छोड़ के जाई वीडियो शूट करे। भैया एन हमार मलकिन नहीं, एनही जौन है सबका दिहाड़ी देती हैं, हमका पेटे पर रखे यहाँ। हम जौन है ऐसे आपन लेबराना करत ही भैया, एनही बनवावत यहाँ घर दुआर, रुपयो एनही देत यहाँ, हम लेबरे बना ही।